हे बहिनी, सुना, तोहरे लगे कि काम से आए ही, मना जिन करू, बहुत उम्मीद से आए ही। आय, कौन काम है? हाँ, तो हमरे लगे तो है। उ बताई ना। जोन हम परसों अचरवा लइके रहे हे, अरे बहिनी, इतना नीक रहन, इतना नीक रहन, इतना नीक रहन कि सो का बताई, हम एक दिन सब खाए के। खाए के बहिनी, खाए। दाल चावल रोटी सुखे खवात नाय। न होए हम तोका देखे अचरवा बना तो तनिक दई दे तू। हाँ, तो हुआँ रोज रोज केहू मंगनी ना देत है, जानू। अरे जा तू बहिनी, तोरे लगे तो आउबो पाप रहत है, जब आवा तब तू टिपोर्रे बोलत हो। तू खाए के बहुत मन करत है, बनवे के सहूर हो चाहे बनाई ले। अगर बनवे के सहूर रहन, तू पड़ोसी कौने काम में अउबू, आय? पड़ोसी काम में एक दिन का आवत हैं, रोज रोज के ना आवत हैं, जानू। चला बहिनी, अच्छा तनी के लइ ली का, हम अपने घरे बनाई लेबे। अच्छा, दुइ ठी लइ लिया। ढेर दुइये ठी देबू? हाँ, हमहू काटे ही, अपना बनाऊ। देखा तो, इही खातिर हम पूरा गाँव में केहू घरे जाइत ना है। केहू कहि दे कि हमरे घरे आवत ही उनके पतोह। देख, इही खातिर तो काहे तोरे खी हमका मिल जात हा। अच्छा ठीक है बहिनी, दुइ ठी ना, पूरा लइ जाती, ठीक है बहिनी?